अरे बहिनी, धनवा काटे के मारा तो इतना बहाना बनाएन, लेकिन बचेन नाई। अब का करी, वे जात बाटे, फोन करे जात है हमरे अम्मा के घरा। अब्बे जैसे जइहे तैसे पोलवा खुल जाई, हम पीटी जाबे। अब का करी, अब का करी? एक काम करी, अपने बहिनी लगा फोन कइ दी और कहि दी कि जो तहार जीजा फोनवा करिहे ही तो बताइ दियो कि हाँ, अम्मा गुजर गई ही। कौनो मेर तो धनवा काटे से बची। हेलो, हाँ रेखा, का हाल चाल? ठीक है दीदी, नमस्ते। और हाल चाल ठीक है? तब दीदी का भा, बड़े मध्यम बोलत हियो? अरे का करी रे, मध्यम ना बोली, कलिहे से नी बहाना बनावत बनावत। का करी, समझे में ना आवत है कुछ। हमरे खिया धान काटे खातिर हमरे पीछे पड़ गई हमार बूढ़ा और सब जने। कलिहा इतना नौटंकी किहन है, तब जाके बचन है, आज का करी? तो आज जांच पड़ताल करिहैं, जात बाटे हम बहिनी लगा फोन करे, तोरे लगे फोन करिहैं ही, तो बताइ दिहे कि हाँ, अम्मा गुजर गई ही, ठीक है? अरे बहिनी, तुहू के जाने का जीते जी अम्मा का मारे डारत बाटियो, काम करे के मारा। जैसे तू हुआँ जंगल चट्टी रही, ऐसे हियो जंगल चट्टी बाटियो। जाओ बहिनी, तुमसे ई उम्मीद नाई रहा, बड़ी बहिन हो कि दुश्मन हुआ। अरे तो चुप रहो, फोनवा तो करबे करिहे तोर जीजा तो बताइ दे, तोर एक का जात है। बड़ी बहिन के सहायता इतना नाई कर सकत बाटियो। अच्छा ठीक है, तो झूठ बोल दे, हम तोका 200-400 रुपया दे दिया भाई। हे दीदी, एक ठो शर्त है हमार, हमें चाही तब है, जौन ते गटइया मलवा पहिरे रहत ही, सोए हमें दे दे है। अच्छा ठीक बाटे रे, ठीक है, तहूँ के जानी का एकदम से नी अगिया उदुर मची रहत बाटियो। हमार यहाँ जीव जात बाटे खेते में यहाँ काम करे मारा, अब हुआँ तू एकदम से नी तोहरे मजक्का सूझा बाटे। अरे बनवारी बेटा, कुछ पता करो, पता करो कि बड़की के अम्मा सही मर गई ही कि नाही, तब ऑटो वाटो बुक करावा जाए, चला जाए, नहीं टलिए बुक करा लिया जाए, गौवा भर तो जाबे करिहे जितना पटीदार बाटे आपन। अरे अम्मा, हमें तो कुछ दूसर मियाँ देखात बाटे। हम सोचित है ना, जौन एकर बहिनिया नाही एक ठो, वसे पूछित है, ओकरे लगे तो जरूरे फोनवा गवा होई, जो ऐसन कौनो बात भई होई तो। हमें तो लागत है अम्मा, मोटकी खाली काम करे के बहाना मारत ही कि धान ना काटे जाए के पड़े। अच्छा हे बनवारी बेटवा, तब पूछो तो फोनवा कई के एकरे बहिनिया से पूछो तो। हाँ अम्मा ठीक है, रुकी रहो, फोनवा कई के पूछित है। हाँ रुचि, का हाल चाल है? ठीक है। अरे हम सुनेन बाटे कि तोहरे अम्मा एक्सपायर होइ गई हैं। आ जीजा, के जानी का अम्मा जीते जी ही सबे मारे डारत बाटे। कहाँ अम्मा एक्सपायर होइ गई? अभी हम सुबह फोन करे रहन, बैठी रही तब। हाँ, भतीजन का खिलावत रही बैठ के। कुछु नाई भा जीजा, तुहू के जानी का, कहाँ पायो रहा ई सूचनवा? हम सूचना पाएन ना, हाँ, तो या हियाँ रोए रोए पगलान बाटी मोटकनो, जे मोटकनो तोहार बहिनी बाटी। अरे कलिहे से परेशान किहा ही, धान वान काटे के रहा, एकदम से मारी नहीं, कचवाए डारी नहीं। तब का करी, अब हम कहन कि लाओ पता करी, अब अम्मो हमार परेशान होइ गई वहीं में यहाँ। कहत बाटी लाओ ऑटो मार्शल बुक करावा जाए, जानत ही कि हमरे ढेर लंबा पटीदार है, तो सभे जावा जाई, तो यही से नहीं तो बुलावा जाए, यही तो कंफर्म करीत है। नाही जीजा, कौनो बात नाही है, कुछ नाही, बिल्कुल अम्मा ठीक ठाक बाटी, चाहे हम लगा फोन करके पता कर दियो। अच्छा ठीक बाटे, तब रखित है। हाँ रुचि, ठीक है, और कौनो बस बात होई तब फोन करके बताई। ठीक है जीजा, रखो तो, नमस्ते। खुश रहो, खुश रहो। का हो बनवारी बेटवा, का भवा, के बहिनिया का कहत बाटी? अरे अम्मा, कुछु नाई, वकै बहिनिया ठीक ठाक ही, कुछु नाई कहत बाटी। हमें लागत है, ई धनवा काटे के मारा दुनिया के बहाना बनावत ही, हमें सबका बहुत करत ही परेशान। मोटकी का गोहराई भैया तो? नाई ना अम्मा, गोहराओ ना, आओ चली देखा जाए तो वहीं का करत ही, घर ही बैठ के का करत ही। अरे बहिनी, हमरे झिनकू बप्पा आवत बाटे। अब का करी, सोचे ना कि एक दू ठो धोती वोती धइली, जाबे तो रहबे बढ़िया से नहीं, यह पहिर के चली जाबे। नवा ना पहिरब बहिनी, लेकिन का करी, वह दे आवत बाटे, मौका ना मिला धरे कहीं। हाँ। अरे मोटकी, तोका का भा, ऐसे मुंह लटकाए बैठी बाटी, हैं? का तो का भवा, हमरे अम्मा खिया ना ले चलबो, इतना बड़ा दुख परा बाटे। दूसर मर्द होत तो रतिम लेके चला जाता, वही तो लेके ना चले बाटे। हाँ, पूरा गांव जर गया, का तो लत्ता गंदा थे लत्ता। अरे मोरी अम्मा रे दादा। देखत हो भैया, यस नखड़ई मेहरारू हम कहूँ देखे नाई रहा। ई धान काटे के मारा इतना नाटक करत ही, ड्रामा करे ही ड्रामा। देखत हो, हमें तो कुछ गड़बड़ नाई लागत है। अरे हम सब जानित है, कहाँ तक के गाँव जरा है, कहाँ तक के लत्ता गंधात है। जान पाइब कि नाही? तोहरे बड़ा बात आवत बाटे। अरे बहिनी, अब का करी? लागत है कि हमार ड्रामा चौपट होइ जाई, फेल होइ जाई सारा नाटक। अब हमार दिमाग लगावे पड़ी, लगावे पड़ी हमार दिमाग। हम तो तोरे बहिनिया लगा फोन करे रहेन, तो ऊ तो कुछु नाई बताइस कि हाँ, ई हादसा होइगा है। कौने बहिनी लगा फोन करे रहे हो, हम ना जान पाए। अरे, हम करे रहेन रुचिया के लगे, जान पाई कि नाही? रुचिया कहत रही, "कुछु नाहीं अम्मा, अभी सुबेरवा ठीके ठाक ही, कुछु नाहीं अम्मा का भवा है।" अम्मा कुछु नाहीं भवा है, कलिया से हमार रोए रोए हालत खराब है, अम्मा कुछु नाहीं भवा है। नाहीं तो झूठे कहत बाटे हो। अरे बहिनी, अब का करी, चौपट होइ जाई पलनवा हमार। अरे झिनकू बप्पा, तब का करी, हमें लागत है कौआ उआ बैठ गया रहा, यही से नी सब जने हमही रोवाइन। यही से हमही रोवाइन, काहे कि हम अम्मा ज्यादा मोहात रहे ना, यही से नी कि छपकवा मिट जाए। कौआ ठोड़ मार दिहिस, ये कुल भतार काटिन हमार बहिनी, ये धोखा दे दिहिन, हमें बताइन नाहीं, हमें इतना रोवाइन कलिया से नी। जब कुल आइ गई हमरे घरे तो हम पानी ना पूछब। अतना तू नाटकबाज बाटी, इतना नाटकबाज ही हो। कौआ मार दिहिस कलिया से नी, मारी एकदम परेशान कइ दिही है। चुप्पे चली चलो धनवा काटई, चुप्पे चली चलो, नहीं तो अब्बे अब्बे तमाम छपकिए धरा है, उआ दुआ दिया दे पिछवा हमरे। उठाए के जुटते अब सड़ाक सड़ाक दिए लागब। नखड़ा करत बाटिउ दादा, तू डरामा करत ही हो। रुकी रहो तू यही लागे। चलत ही कि नहीं चलत ही खेतवा? चल हरामी नहीं कई। उठ, उठ, चल, उठ, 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 उठ। कलिया से रोएन खाने हिम्मतिया ना लागत है हमरे, हम ना जाबे धनवा काटे। रह दियो, काल जाबे काटे, हम धनवा आज ना जाबे। कलिया से रोएन खाना ना खाए ना, हमरे भूख लाग है। चुप्पे चली चलो धनवा काटे, उठ, उठ, चल, ही लागे, ही लागे, चल। खाना खा मना होए, धंस जाओ तू, उखड़ पड़ो तू दलिद्रिनियो नहीं कई। वीडियो देखे वाले भैया बाबू, हमार प्लान तो चौपट होइ गए। अगर आप लोग का वीडियो पसंद आवे तो एक लाइक जरूर कर दियो। चैनल में नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो, कमेंटों में जरूर बतायो भैया बाबू कैस लाग हमार ड्रामा। देख हम ले आने का, ये इतना नौटंकीबाज ही, ये धान काटे के मारा कलिया से मारी सी सबका परेशान कर दिहिस। चल बैठ, बैठ, पहटा लेके चल, चाकल पहटा भर चल। ठीक है बेटवा, ठीक है, तब आओ काटा जाए हाली हाल, सबका परेशान कर दिहिस। रे बूढ़ा, तोहर के जानी कहिया मौत होई के छुट्टी मिले। अतना बुढ़ाई गई, लेकिन ई बुढ़िया के तब्बो अतना जांगर है, मारी से इतना धान गिराए डारी सी बुढ़िया टोढ़िया। फटाफट पहटा भर के लाओ, लाओ फटाफट। बप्पा जितना आगर गए उतना पहटा लेके लगाओ और चाकल पहटा लेके चले। देख अम्मा, अब पतोहिया का ले आए हैं तोरे, और अभी धान कटाओ और तहूँ देख ले, नहीं बाद में तही कहबे कि हाँ लड़कवा बनवरिया चढ़ाए बाटे अपने मेहररुआ का यहाँ। नाई बेटवा, अब हम कुछ ना कहबे, काटो सब जने, काटा जाए। अरे बहिनी, का करी, बुढ़िया के सारा कारनामा होए। जब बुढ़िया कह दियत कि हाँ भैया लेके चला जाओ, तो जब नैहरवा पहुँच जाए तो काहे अइबे करी। हियाँ से फोन, हुआँ से फोन, सारा ड्रामा चौपट होई गवा। बहिनी, बुढ़िया लागत है कि 1 किलो घिउ एक्कै दिन मा पी जात ही का? अरे बुढ़िया के बहिनी बड़ा जांगर है, उतना जांगर हमरे नाई लागत है, हम इतना मोट टाट हन तब्बो, तब्बो बहिनी का करी अब? दहिजरी पुतहु नहीं कहे, चलो अबे पहटा लेके आई तो नाई है, तो फिर तीन जने अगर बस खुसुक ले पीछा वैसे नहीं, खुसुक जाई हम। वीडियो देखा ले भैया बाबू, आपका वीडियो पसंद आवा हुए तो लाइक जरूर कर दियो। आप चैनल पर नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा शेयर करो और कमेंट करो।